भैया बाबू लोग, आज हमार भैया आवत हैं। हाँ, भैया आवत हैं, यही के नाते हम कहन लाओ प्याजी का पकौड़ी बनाई दी बेसनिया वाला। ज्यादा देर तक रुकिहैं नाई, नाई और कुछ मेर मेर का बनवतन, जनते हो नाई, आधा घंटा 1 घंटा कती हमार भैया चला आवत है ना, वह बहुत बड़ी बात है। उनका खोपड़ी पे बहुत बवाल बा, बहुते बवाल है, बहुत काम बाटा, उही से नाई रुक पावत है ज्यादा देर। साँझ कई के आवत हिन और सझवे साँझ निकर जातिन, रुकतिन नाई। दखिनाही, काहे नाई जल्दी से लइता बहिनी? लइ आओ जल्दी से, देर हुआ था, काट दी पियजिया। ई दखिनाही भतार काटी से कौनो काम कहि दियो तो 1 घंटा लगावत ही। ई नाई कि लाओ जल्दी से दइ दी तो कौनो काम करी। अरे लइ आन बड़की जीजी, रुकी रहा, आइ गएन, बस होइ जाए। लिया बड़की जीजी चक्कुइया भगवनवा। अरे दखिनाही, कब से गोहराई थे, का करे लाग रहे थे? काहे इतना देर लगाई दिया चक्कुइया भगवनवा लावे में? अब का बताई जीजी, ललका जीजी पानी मांग ली, उही नाते चली गएन भरे पनिया, लाइक उन्ने दिया ना बरिसिया जाती, पोखाई जाती बड़की जीजी, उही से लेट होई गए, पनिया दिया लागेन जीजी। हाय रे मोरी मैया, ई जुल्फैया भतार काटी अपने से पानी दाना नाई ले पावत ही, तो का हुरमावेली, इतनी जवान जट्ठी ही तब्बो। बहुत उनका अस्कत लाग गा है, भतार काटव का बहुत अस्कत लाग गा है शायद। हाँ बड़की जीजी का करी, जब हुरमावेलिन त सुन ली था, अब नाई सुनत त महाभारी गुब्बारा मुँह फुलैया गलवा चनियस, उही के मारे सुन ली था बड़की जीजी। हाँ दखिनाही, तोर दिला त हैया है नरम, बहिनी के सुना ना सुना हमार जरूर सुन लिया करव, जनते है मोर तगरी हम नाई उठ बैठ पाई थे, नाई काम काज कर पाई थे बहिनी, तोरा ही सहारा बाटा एक ठू। हाँ जीजी, त हम जनते है। वो का कहाँ जनाऊ बाटे, उ त अखिए से देखात है। ऊपर से नीचे इतनी तगड़ी हिउ, मोट भैंस हाथी यस शरीर बाटे, तो कहाँ चल फिर पइबो, कहाँ उठ बैठ पइबो? काम काज तो तोहसे हुए ही नहीं। ये बैठे बैठे प्याज काट दो, वह बहुत बड़ी बात है। का भे रे दखिनाही, का गुनगुनाए लागे आपसी में? अरे कुछ नहीं बड़की जीजी, बस ये तोहरे बारे में सोचत रहन कि तोहर कितना दुर्दशा है बड़की जीजी, और ठंडी में तो और तोहर दशा हो जात है। अरे दखिनाही का करी, हमार शरीरिया यस फूला है बहिनी, मोटान नाई है, जांगर नाई बा तनका शरीरिया में हमरे, तनका जांगर नाई बाटे। हमरे थायराइड बाढ़ी गा है, थायराइड। अभी चेक नाई करा है, लेकिन हमें वैसा लागत बाटे। दो चार रोज में चेक कराई बहिनी, यही से सुन लिया करो कोनो काम धाम हमार, हमार अंदर से बहुत तबीयत खराब रहत है। जानू, ललकी बाटे एक ठू, चिल्लावा करव, "या ललकी, या ललकी," सुनबा नाई करत। दखिनहा बहिनी, तुहे बलाए थे तो तू जुरतन्ना सुन लिया थी। तोहरे ही सहारा है दखिनहा बहिनी, और हमें केहू सहारा नाई है। जुल्फा एक तो बिल्कुल सहारा नाई है हमें। हाँ, हाँ, बड़की जीजी, उही से तो कही थे, जल्दी जल्दी काटो प्याजा, आ लाओ जल्दी से हम पकौड़िया छान दी। तू टेंशन ना लियो, हम सुन लिया करब, ठीक है? ठीक है दखिनहा बहिनी, हम महीन महीन पातर पातर काट दी था प्याजिया, आ तू जाओ, तू जाओ बढ़िया का नीक का पकौड़ी छाना तीत का, आ तनी सैगर छानियो। जनते है जब तनी कोनो चीज चटक रहा था ना तो खाई जात है, तो बहिनी 40-50 ठो तो हम खाई जाब, आ हमार भैया जौन खाए उनका पेट किया नापे बाटे, ही से कही था तनी सैगर बनायु, खटाई ना पावे। हम जल्दी जल्दी काट के अब भेजवाई था फटाफट। ठीक है हमार बड़की जीजी, मत कनो भैंसियो हथियो। हमें बौरही ना समझे के कोशिश ना करो। दखिनहा बौरही ना ही, दखिनहा कुल जानत ही, कुल समझत ही, कुल बूझत ही। बौरही समझत ही ना तू दखिनहा के। मटान नाही भतार काटो, मोटकाओ, खाए खाए पलत ही सिर्फ, और कस कहत ही थायराइड बाढ़ा है, थायराइड बाढ़ा है। ओही नाते हम नाई बोली था कि भाई करे तो हइये है, चाहे दुखन चाहे सुखन, के जाए 40-40 गारी पावे, उही सब काई खाई ली था मटकनो नाई बताऊ तन तू है। सबरी बहारे अंगनवा, आज राम अइहैं भवनवा। सबरी बहारे अंगनवा, आज राम अइहैं भवनवा। कुस के गुनरिया सबरी झार के बिछावे, कुस के गुनरिया सबरी झार के बिछावे, झार के बिछावे, सबरी झार के बिछावे। रामचंद्र लीहैं असनवा, आज सबरी के भवनवा। सबरी बहारे अंगनवा, आज राम अइहैं भवनवा। सबरी बहारे अंगनवा, आज राम अइहैं भवनवा। अरे वाह हमार मटका बहिनी, केतना नीक का गाना गायू तू। ई त हमरे भैया क आवाजिया हुआ, आइ गए इतना जल्दी। अरे हमार भैया तू आइ गए। हाँ बहिनी, आइ गएन। अरे हे ललकी दखिनाही, आइ गए हमार भैया, आइ गए। हम बैठाई था तोहरा कुल पानी वानी लेके आ, चाय वाय बनाई के बढ़िया नीक का। आओ भैया बैठो, तू ही का गोहरत रहन हम, आइ गए बड़ा नीक करेउ, नीक भा तनी जल्दी आइ गए। आओ भैया बैठो, बैठो भैया। ए बहिनी, बहिनी, कुल ठीक है, बैठे बैठावे का बैठई आही, बोले बतुआए आही, सब सामान दिया आही, उ कुल तो ठीक है बहिनी, लेकिन बहुत हमरे जाड़ लागत है। मोटरसाइकिलिया से हर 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 आई ही ना, बहुत ठंडी लाग गा है बहिनी। एक काम करउ ना, कौड़ा बार दियो, ताप ली तनी भर, जुड़ाई जाई, तब ओकरे बाद में कौनो बातचीत करी तहसे हम। ठीक है भैया, मैं तुरंतै बारी था कौड़ा। या हमार बड़की जीजी, ई तहार भैया महा भारी बैग में आखिर लाए का है, उहे हम नाई समझ पाए थे जीजी। तनी अपने भैया से कहतिउ नाई कि देखावे खोले बैगवा, आखिर का धरे हैं में झोरवा में। अरे ललकी, सबर कर, सबर कर, काहे परेशान हुआ थे? अब्बे देखइबे करिहैं, अब्बे कहबे हम ना त का कहिहैं, हमार निहायते बहिनिया दलिद्दरिन बाटी, ललचहिन बाटी। अब्बे अपने देखइहैं, आखिर देही तो लइके आए हैं, ले जाए तो जइहैं नाई लइके। हमरे सबका दिया लइके आए हैं, परेशान ना हो, जानी, अब्बे देखइहैं, हम नाई जब कहे वह। का भा बहिनी, का बात हुआ है दोनों जनी में? अरे नाई भैया, कुछ नाई। उहे कहत रहन कि इतना बड़ा महाभारी बैग में का लेके आए भैया। उहे ललकी कहत रही कि अपने भैया से कह दे तनी देखौतिन का लेके आहिन, का नाई लाहिन। हाँ, हाँ बहिनी, हम तो भुलाई गए। इतना ठंडी लाग गए रस्तवा में कि हमरे दिमगवे से उतर गए। एमे कुल साल स्वेटर तहरे सबके बाटे बहिनी, उहे कुल धरे हन झोरवा में। अरे भैया, का करे साल स्वेटर लावे गए हो? उ तो कुल हमरे सबके पसवा है, यह है। का करे गए इतना परेशानी उठावे, इतना खर्चा कराए? अरे बहिनी, रुक जाओ, देखाइत है, देखाइत है, बहुत सुंदर सुंदर साल स्वेटर तोरेन कत्ती लाई ही। आ कौन परेशानी वाली में बात बाटे? बहिन का दिहे लिए घटत नाई बाटे, और बढ़ते है और बढ़ंती हुआ था, जानियो। अरे हमार दादा माई हो, हे माता जी, कितना सुंदर सुंदर स्वेटरवा सलिया लेके आए हो भैया। पसंद आए बहिनी? है देखो, ई मोटका सइजिया तहार हुए, और ई वसे तनी भर पतरका सइजिया तहार हुए। हाई लियाओ, ई मोटका सइजिया तहार हुआ, और वसे तनी भर पतरका सइजिया ललका बहिनी का हुआ। पूरे भैया बहुत सुंदर सुंदर बाटे, सलिया स्वेटरवा बहुत सुंदर बाटे। भैया हो, ई त कुल ठीक बाटे, हमरे खती लायो, ललका बहिनी खती लइके आयो, आ ई जौन हथवा में ले आयो ललका कलरवा, ई केका खती लइके आयो, त और गजब के सुंदर का लागत बाटे। अरे बहिनी, तब सुंदर गजब नाई लागी, तब मने काव लागी, जब रुपया लाग है। वसे कुल से स्वेटरवा सलिया से ना, ई बहुत महंग बाटे स्वेटरवा सलिया। महंग बाटे? हाँ बहिनी, महंग बाटे, ज्यादा नाई महंग है, लेकिन महंग बाटे। ई कहब बहुत सुंदर बाटे। एक तो एकर रेशमी कढ़ाई का मस्त का एकर कलर वाला नाई जाई, और बहुत बारीकी से बीना बाटे, खूब गजब ऊने से, एकदम नरम बाटे स्वेटरवा, खूब नरम बाटे। नरम बाटे? तो भैया आखिर केकरे खत्ती लेके आए हो? अरे रुका, अब्बा खुदै जाने जाबाऊ। भैया बैठो, आइगा गरमा गरम पकौड़ी और चाय। देखियो मोटका बहिनी, देख लियाओ, आइगा पकौड़ी और चाय गरमा गरम। जब आइत है, त इतनी नीक कई हमार बहिन बाटी, तोहरो सब नीक ही हो, ऐसन बात नाई है, लेकिन ये और ही नीक ही। हमरे पीछे पीछे लाग रहा थी, देखो, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ जब आइत है, तब हमरे सामने लाइके बनाए के धई दिया थी, हमार मना दिला कुल खुश कर दिया थी। यही नाते साल ई स्वेटर हम ई दखिनाही बहिनी कत्ती लेके आए ही। लिया दखिनाही बहिनी, ई तहरे खत्ती हम साल स्वेटर लेके आई। लिया। हाँ दखिनाही बहिनी, ई तहरे ही खत्ती हुए, ले आओ। Thank you, thank you हमार मोटकू भैया, thank you.